हो। का? अच्छा, पहिले के मेहरारू का अउ अब के मेहरारू का अगर तुलना किया जाए, तो पहिले के मेहरारू देखा कितना कितना उमर क होइ जात रही, एकदम निरोगी रहत रही। हाँ। अउ आजकल के मेहरारू 30 के उमर पार होत नाही ना कि उनकरे कमर दर्द घेरे लेता, गोड़ दर्द करे लगता, 36 ठे रोग घेरे बा। अइसन काहे होता है, तू बतावा आज सोशल मीडिया वालन के। पहिले के बिटिया हो, पहिले के मेहरारू काम बहुत करत रही। हाँ। जानू? हाँ। पीसत रही, कूटत रही, खूनत रही। हाँ। अउ अब के मेहरारू सिकुवाई होइ गई हैं। हाँ। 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 पहिले बियाह शादी पड़त रहा जब, हाँ। तो मनई घर घर गोहूँ पहुँचाई देत रहा। हाँ। चक्की कतौ नहीं रहत रही। हाँ, अच्छा, 10 कोस के बीच में एक ठे चक्की रहत रही। एकाध ठे रहत रही, नहीं रहत रही। हाँ। अउ अब रानी घर घर घंटी होइ गई बा सबके घरे। हाँ। घंटी होइ गई बा। अउ अब के मेहरारू जवन हई, अब रच के चटनी तोहरे मन भई तो पीसे बदे तो मिक्सचर लइके दौड़ी लागत हई। हाँ। वो सिल लोढ़ा नहीं उठाई पावत हई। हाँ, तो मतलब यहाँ शरीर के जितने मनई हार्ड वर्क करत ह, उतने निरोगी रहत ह। हाँ। अउ जितने यहाँ शरीर के सुख दिहा चाहा, उतने 36 ठे रोग घेरे रोग पावत ह। हाँ, तो भैया हो जितना होइ सके यहाँ शरीर के कठिन से कठिन मेहनत करे चाहे, ताकि मनइन के रोग दोख न घेरे पावे। अब नान नान तोहार लड़िका वहाँ वो कूलर के लगे जात हैं। कूलर और एसी खोजत हैं। एसी खोजत हैं।